जीव दइ दइ बनाओ और खाए के बदा नाई होत है मर्दे के जाति। जब जुड़ाए लल्लाए जाए तो अइहैं। का मजाल कि कउनो चीज बनाओ और ओहका सुख से खाए लियो। हे घुल्लुरवा, जा अपने बप्पा का बोलाए लाओ, कहि दे कि चलो अम्मा बोलाइन ही, चल के लील लियो। ठीक है अम्मा, जाइत है। बप्पा से कहि देब कि बप्पा हो, चलो अम्मा बोलाइन ही, चल के अम्मा का लील लियो। अरे दादा, अम्मा के नाई हैजा कटऊ, खाना लीले के कहन है। अरे तुहूँ अपने बाप से कम ना होबो तनिको। हे अम्मा, ला दुई ठो पुड़िया हमहू खाए लेई तब जाई। अरे हो देखो, अबहीं खाए के उठते बाय और फिर भूखाई गयो। भागिन जायो जल्दी से। यह लड़का जब कउनो काम कहो तो तुरंते एहके भूख लाग जात ही। हे अम्मा, दई दियो, बहुत जोर से भूख लाग बाय अम्मा। पहिले जाओ अपने बप्पा के बोलाए लाओ, उनके तो और खाए के जून नाहीं होत। गाँव भर के मनई खाए के चला जइहैं, लेकिन उनके चौराहा छोड़ के आवे के जीव नाहीं करत। हे अम्मा, ललका चाची आवत हईं। अरे दादा, जेके डेरिया रहा उ आवत ही बा। आइ गे सुंघत सुंघत कुकुरिया, आइ गे दादा। गोड़ धरित है बड़का जिज्जी। अरे जिज्जी, काव बनाए हउ? दुअरवे से महकत बा जिज्जी, बड़ा नीक महकत बा। का हुए जिज्जी? आइ गे कुकुरिया, अब एक थरिया हुरे बैठ के पूरे गाँव भर मा सूंघा करत ही कि केकरे हियाँ काव बना है दलितरिनियो। हे जिज्जी, काव बरबरात हिउ? कुछ बोलतिउ काहे नाई? अरे बताओ, काव बनाए हिउ जौन एतना जोर से महकत बा? अरे नाही नाही बहिनी, कुछु नाई कहित बा, बैठो बैठो। इहे कई रोज से मन करत रहा छोला पूड़ी खाए के, तो आज उहे बनायन है। छोला पूड़ी बनाए हिउ जिज्जी? अरे तब्बे तो बहरवे से महकत बा। और देखो, हमहू का खाए के बदा रहा तो आई गयन, नाई तो जिज्जी अकेले खाए लेती बा। अरे ललका, यस नाही है बहिनी, बैठो, तुहू खाए लियो दुई पूड़ी। हे जिज्जी, तो हाली से दइ दियो हमें, हम खाए लेई, और जौन है घरे बहुत काम परा बा हमरे। हे बड़का जिज्जी, दखिनहा जिज्जी नाई आए रही का? अरे अब्बे सूंघत सूंघत बिलरियो पहुँचे, कुकुरिया आइ गे बाय, बिलरियो अउते होए दादा। केहसे बतुआत हिउ जिज्जी, हरिया मुँहा कई के? बड़का जिज्जी, गोड़ धरित है। अरे ललका, तुहू यहीं बाटिउ? आइ गे दादा इहो, अब दुइनो मिलके कुल छोलवा निपटाए देइहैं हमार। का बनावत हिउ जिज्जी? हे दखिनहा जिज्जी, बड़का जिज्जी जौन है छोला पूड़ी बनाए हैं। अरे छोला पूड़ी सुनते तो मुँह में पानी आइगा। हे बड़का जिज्जी, हमहू खाब, ई ना सोचियो कि खाली ललका का चुपचाप से खवाए देबू। हे दखिनहिया, जब हम कुछ बनाइत है तो बिना तोका दिहे रहित है का? अरे बड़का जिज्जी, यही से तो जो कुछ तू बनावत हिउ तो हम पहिले न पहुँच जाइत है, और जौन रहत है मांग जांच के खाए लेइत है हमार जिज्जी। अरे हम तुम्हें कौनो अनगैर थोरो ना समझित है। हाँ नानी, भरे के ताई अनगैर नाई मनतिउ, करे के ताई अनगैर मानत हिउ। कुछ कहत हिउ का जिज्जी? तनी जोरे जोरे से कहो, सुनी नाई परत बाय। नाही, कुछु नाही, बस इहे कहत रहन कि हमरे घुल्लुर के बप्पा का जनी कहाँ बाटे, अबहीं तक आए नाई। आए के खाए लेते गरम गरम, लेकिन उनके तो पता नाही है। बड़का जिज्जी, तू खाए लियो, बड़कनू जब अइहैं तब उन्हें परस दिहू। अरे दादा हो, अरे इहे तो हम सीखेन नाई कि पहिले अपना खाए लेई और अपने घुल्लुर के बप्पा का बादिम देई, इहे तो किहन नाई हम ददई। अच्छा तो हे जिज्जी, हमें दुइनो जनी का दइ दियो खाए लेई, जब बड़कनू भैया अइहैं तब तोहरे लोग खात जाओ जिज्जी, नाहीं तो बड़ा देरी होइ जाए हमका सबका। घरे वैसे सब छितरान बाय काम धंधा जिज्जी। हाँ हाँ, बैठो बैठो दुइनो जनी, खाए लो बहिनी, बैठो।